भाग गई, उधर घास बढ़िया है, चर लेही, भाग गई तनिक देर में। चला। ए, हट। हट, हट। इन्हन तो थमन, हट, हट, हट। यही धनवन ससुर कुदलते नहीं, खाते नहीं, खाई नहीं तनिक देर में। और का? हिला जल्दी। जल्दी हिला खा। जा तू, जा तू नहीं। अब भाई, जा चर ले जल्दी जल्दी, अघाई जा। हम सबे जात है मछरी मारे। सबे अघान राहुल करके तो हमारी घरे वाले खुशी हो गई। ये चरत यहाँ है ना बेनन का? हाँ, खाई दे, खाई दे, खाई दे, खाई ना जल्दी से। चर ले जा, जल्दी जल्दी। नहीं, वही आई जाए मनइया ना, बड़ा मार मारी। खा ले, खा ले, खा ले, खा ले। खाई दे, खाई दे, खाई दे, खाई दे। ए बे, हाँ, ए, हाँ। खाई दे ही, चल मछरी मारी आई, तब तक देखी जलिया में का थनी परी हुई है। हाँ, हाँ, चलो। हाँ, चल, यही खाई दे बकरियन के। चल जल्दी। चल जल्दी मार के मछरी। ए, कहाँ नहीं मछरियन सब निकल जी। निकल जी। बकरी चरत यहाँ चरत। अरे, खाई दे, खाई दे। हाँ, चल। तई हिलबे कि नहीं? नहीं, तू पहिले, हम छोट है, बुढ़िया भाई। तई नहीं हिलबे? नहीं, तू हिल। हम ही नहीं चल, हम ही नहीं जात है। का दिक्कत है, चल। हम झुरवा से पकड़ब ना, हाँ, हाँ, हाँ। ठंडा लागत है। चल, चल, हिल, हिल, हाँ। हाँ, राजा, आज मजा आई। चल, तहूँ चलबे? नहीं, तहीं चल पहिले, तई अगवा, तई चलबे, तब हम चलबे ना। बहुत जोर ठंडा लागत। हाँ। नहीं, नहीं, नहीं। अरे, पैंटवा उतारबे, जल्दी, हू, हू करता है। रुका रे बे। चल जल्दी। ठंडा लागत है, बस। रुका रे। जल्दी, जल्दी उतार भाई। उतारत ही बे। रुका रे। रुका, उतार। आह, बहुत जोर ठंडा लागत है। अरे हिल जल्दी, नहीं तो मछरी निकल गई। मछरी परी होई ना, हाँ। तो का हियाँ फेंकब बे, हाँ, एक कम मछरी है सब, सब बीन लेब हम, सब बीन लेब। जल्दी जा, जल्दी जा। हम पटोरा भाई पैंटवा। आह, मिले कि नहीं? रुका रे बे, अबे चेक कर। बोल दिन, बोल दिन नहीं, मछरी भाग गई। हाँ, देख, देख, देख। रुक जा, ई आले में जाई था, ई आले में। हाँ, वो आले में जा, वो आले में, जल्दी जा, जल्दी जा। ए, कहूँ कीड़ा उरा घुसा होई तो। हे, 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 जल्दी रे, कीड़ा नहीं, मछरी घोरौट होई बे। हाँ, रुका, रुका। कहा ताई बोल दिन नहीं, मछरी भाग जाई ना बे। चल, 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 चल। बोकरियन देख ली दाई। अरे, बोकरियन चरत के, बोकरियन हम देख ए, दाई, ऐसे ही, ऐसे, ऐसे, ऐसे मुड़िए की झाँक ले बे। अरे, चरत नहीं बोकरियन। चरत नहीं है ना? हाँ, चरत, चरत, चरत नहीं। देखे तारे गिरे पकड़ा। अरे, अबे जलिया बहुत वजन यहाँ है। अरे, तब फंसी हुई है। देख, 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 देख। हाँ, रुका ना। देख। कहा ताई बोल दिन नहीं, अब सब निकल जाई, मछरी जौन होई, भाग जाई। अबे, अबे, एमे कुछ देखाता ही नहीं बा। अरे, उठौबे तब देखाई, पहले न देखाई जाई। अरे यार, एक तो मछरिये ना देखात है। हाँ, अबे, अरे, खिमिलिया है। नहीं, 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 खिमिली बा, ये खिमिलिया है। भाई, भाई, बताई? आई का? आधी मुड़िया बा बे। अरे, ले जा, तब तो काम हो जाए। मुड़िया अकेलिया है। ले जा, ले जा, ले जा। अरे, खिसम्मा बा, ले जा, ले जा। खिसम्मा बा। आई का हम हो? ए, खिसम्मा बा। हम हो, आ गया, रुक जा। नहीं। रुक जा। आओ, आओ, आओ। आई, आई, आओ, आओ, जल्दी आओ। आई, रुक जा, रुक जा। आ जा जल्दी। आगे, आगे, आ जल्दी। आगे, आगे। आ, नहीं, भाग जाई। आगे, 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 आगे। जल्दी फेंक, फेंक। आ जल्दी। फेंक, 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 आगे। फेंक, फेंक। रुका ना। फेंक, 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 हम पकड़ ले, फेंक। तू ठीक हो जाए। फेंक, फेंक, तू ठीक हो जाए। तू ठीक हो जाए। आगे, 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 मछली मिली है, मिली है। हाँ, हाँ, हाँ। मिली है। अबे, पुलिस मुर्गिया। अरे, वाह, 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 ऊपर, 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 ऊपर। कहाँ पे? अरे, अरे। कहाँ? अरे, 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 अरे। पकड़, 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 पकड़। पकड़ जल्दी। निकाल, निकाल, निकाल। निकाल जल्दी। बस, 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 अब ना, यहाँ छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, अब बड़ी, बड़ी मछली यही। चल, पहले निकल। चल, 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 चल। ना जाते हैं। बुढ़े ना, हाँ, चल, अरे, उठा ले। चल, उठा ले। उठा ले। चल। उठा ले। अरे नहीं तो कैसे लग गया? अरे, मछरिया पकड़, चल। हाँ, मछरिया हम ले आई। मछरिया हम ले आई। अरे, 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 कुछ नहीं, मछरिया चली गई ना। कहाँ तक कुछ नहीं, मछली चली गई ना। हाँ। हाँ। हले, हले खियाओ। दे, दे, जल्दी। जाई खेत देखि आई यार, रोज सुनत है बकरी आवत यहाँ सब खियाई देवत है हमार खेत। आज खेत जाई देख ले, तो बताई, चुलबुलवा और चुलबुलवा भाई के बुलबुलवा है। इन्हने दुनहा को सुने में आवत है रोजाना। आज अपन खेत देखी बताई, इधर तबई नहीं खाए हैं, इन बंधक किनारे किनारे खाए हुई। देख लेब तो आज इनका सब हू मारी मारब, मार मार उलार देबई, चाहे जवन होई फिर सब देख लेब हम। हमका कौनो टेंशन नहीं है। सारा खेत सारे हमार चराई डावत हैं, इनका सारे बिना मारे हम छोड़ नहीं सकते। बकरी आके पूरा खेत चड्डाए बाटे, पूरा खेतवा खाई जाए बा हमार। अब तहे सारा उहड़ बताई सार नहीं तो मोबाइल देखिए कि तब मछरी मरी। अबहीं हम देख लेई थी तो बताई केकर बकरी यहीं चरत यहाँ वहीं देखी थी। केकर बकरी है न भाई, हम ऊ मार मारब आज, मार मार तो लार दे भाई। सारे लिया लिया हमार सब चराई जावत। ये चुलबुलवा और ओकर भाई बुलबुलवा दुनहु लेके आवत। देखा था, पूरा खेत चट डाए हैं, पूरा खेतवा ही खाई डाए हैं। अरे राम, इतना लागत लगाए ही, पाँच बोरी हम ले आए के पूरा छितराए अपन 5 बीघा में, सब हमार चराए के नाश कई डावत हैं। अब चलत ही देख ले ही, अब देखी थे इनका सब बोकरी यह देखात यहाँ है। अबहीं इनका सब खबर लई लेती हम, तुरंत बसवा हरेन बताई थी, मोबाइल देखी। सब बोकरी एकदम फूल आई है, खाए खाए पूरा हमार खेत ही खाई डाए, पूरा खेत चराई डाए, पूरा खेत खियाई डावत है। इन्हें कौनो पता नहीं लागत यह है। अबहीं इनका सब बताई दे, नहीं की डंडी, नहीं की चूता, बहुत ही मारी मारा बात, चाहे जवन होई, हमका टेंशन नहीं है। आज हमारे गुस्सा बहुत तेज लगी है, मिल जाए बताई। पूरा खेत काट है लड़के, निकलबा कि नहीं? निकलबा कि नहीं? ना निकलब फिर मार के ही में उलार देबे। निकला पहले बताई हम। पूरा खेत हमार खाई डाए हैं। तोहार सब बोकरी पूरा खेत खाई डाए। चला दिखाई हम। पूरा खेत खाई डाए। ए भैया, हम ना कहत रहे। निकला कहा था हम, निकलिए। बहरे निकला, बहरे। ए भैया। बहरे निकलता है नहीं। बहरे नहीं निकलता तो हम मार के हम ढकेल देबे। निकलियो बहरे कहा था, निकल। अरे भैया, नहीं, निकलियो, निकलियो। निकलियो बहरे, निकला, निकला जल्दी। निकला जल्दी यार, तो कसक तोड़ डाऊ अब। पूरा हमार खेत खियाई डाए है। तन सब खेत बचे नहीं पावत है, तो हम सब मारा। सब खेत खियाई डावत है। निकला पहले बहरे निकला। के डाए से बोकरी? भैया, नहीं, के डाए से? पूरा खेत खाए हैं। हम ना डाए हैं, पूरा खेत खाए हैं। केकर, केकर बोकरी? नहीं, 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 चुलबुल डाए हैं। चुलबुल तू डाए है? नहीं, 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 हम ना कहे। के डाए? ये कहे ले चला, पूरा खेतवा मिला दे। भैया, तो सब कर, ना समझ में आवत है। भैया, नहीं, हाँ, मार डाऊ बा। अरे, अरे, बोकरी एकदम, भैया, एकदम, मार खेत खियाई जावत है। आज तोहका सब हम देख के, चलो देखा हम आज खेत खाई जाए। आज तोहका सब हम बहुत नहीं भैया, हमार चला हम दिखाई ना। भैया, चलो देख ले पहले। भैया, देख ले भाई, ओरहन लेके आवत है तोर सब घरे। भैया, जाए, चलो पहले देखो। गलती हो गई भैया। नहीं, हम एको न मानब, चलो पहले देखा, हमार खेत पूरा खाई डाए हैं, चलो। देखो, हमार पूरा खेत खाई डाए हैं, चलो देखा पहले। नहीं कहे भैया, नहीं। चलो। चलो, नहीं देखा। मारे बात, बहुत मार, मार दे भैया, दिमाग खराब हो गया है। चल के देखा, हमार खेत खाई डाए हैं, चलो। चलो देखा, चलो देखा, चलो, चलो। चलो, हम दिखावत हैं। ए भैया। चलबा कि नहीं? भैया, नहीं कहे ना। पूरा खेत खाई जाए, चल, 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 चल। नहीं कहे भैया। देख ले, पूरा खेत खाई जाए हैं, देख ले। देखा, पूरा खेत खाए हैं। देख ले, पूरा खेत खाए हैं, ना खाए हैं। देखा था कि नहीं? कहाँ खेत खाए हैं? पूरा खेत खाई जाए हैं। हमसे चुराए जी, बताई देता ही। पूरा खेत खाए हैं। कहाँ मजाक करत है भाई? देख ले भाई साहब, पूरा खेत खाई डाए हैं। देख ले। कहाँ खाए हैं चुलबुल खेतवा भैया ने करा? पूरा खेत खाई डाए हैं यार, तुहन कैसे बोला था, हमार पूरा खेत खाई डाए हैं। पूरा खेत तोहार बकरी हमार खाई डाए हैं। कहाँ खेत खाए बा? पूरा खेत खाए बा भाई साहब। पगला यहाँ का है? अरे यार भाई साहब, देखा यार, देखा। कहाँ खाए हैं भैया? अरे देखा हो, देख ले। कहाँ खेत खावा है चुलबुल, देखा था? अरे यार, तुसन जबरदस्ती करता है। कहाँ जबरदस्ती नहीं खाए हैं। बकरी हमार खेत खाए हैं, नहीं खाए हैं। कहाँ खेत खाए बा? देख ले, खेत खाए हैं यार, कहाँ पे नहीं, नहीं माने था तू सबे। अरे यार, जबरदस्ती करता है तू सबे। अरे यार भैया, खेत पूरा खाई डाए हैं यार। ए भैया, रुका रहा, हम दो जने के लिए क्या आवत है? हम दो जने के लिए क्या आवत है? दिखाई देता है, तू सब घबरा जी। यहीं रहा, यहीं रहा, हम दो जने के, हम लिए क्या दिखाई दे, हमारे खेत खाए हैं, नहीं खाए हैं। अब भाई, हम तुरंत लिए क्या आवत है, दो जने के दिखाई थी। कहाँ खेतवा खाए बाटे यार? तो रुका रहा, हम लिया क्या आवत है भैया, खेत खाए हैं, नहीं खाए हैं। तो ज्यादा डटा मारा, तब कली लाठी लेके आओ। जा लिया का पहले मने हाँ, हम लिया का हमार खेत खाए आए भाई साहब। हम दिखावत हई ना। हमका सब एक झूठे मारे। हाँ, खेतवा खाए। दरअसल तू इनके साथ में हमने नहीं लागी, नहीं लागी। हाँ। अरे, हम लोग खेतवा तुम हो। हम बहुत में तो अपन खेतवा देखे आए यार। हमार खेत खाई डाए हैं, मान रहे हैं, लड़ाई तैयार है। चल के अब देखा, हाँ, पूरा खेत खाई डाए हैं। अब देख ले, करावत नहीं ना। अब देख ले तू सब। कितना खेत अपने से खवाई डावत है। पूरा खेत खाई डाए हैं भैया। अब तो बस दिखाई हम। अब टेंशन मानत नहीं है चुलबुलू है। अब चाचा, देख ले, पूरा खेत खाए हैं नहीं। देख ले, पूरा खेत खाए हैं नहीं खाए हैं, देख ले। हाँ, हो, खेत खाए हैं, हाँ, हो। हाँ, खाए हैं। अरे भाई यार, तुम सब जब पूरा खेत खाई डाए हैं भैया, देख ले। यार, देखा था हम तो देख ले। देखात ना बे, इतना खाए हैं। भैया नहीं मानत हैं। तू है कहीं चोरी सीना चोरी वाला काम तोहर है यार। अच्छा चाचा, हमका ई बतावा है, भाई कहा था कि खेत खाए गए, हमार बकरी खेत ना खाए, झूठे उठे से बहुत मारे, कहा था हमार खेत अरे यार भैया, देख ले। देखत है, पूरा खेत खियाए हा चुलबुल तू। अच्छा, ई बतावा चाचा, तू एकदम पगलाई गया का? का पगलाई गया यार, देखत नहीं पूरा खेत खाया। तू ही भैया, तू ही देख ले। देख ले, तू ही सब बतावा। देखात है, आगे देखात है, अंधरो आदमी रहे तो वो देख ले कि हाँ, पूरा खेत खाए है। तू लोग भाई साहब एकदम का मजाक करत है यार, पहले खेवो करा, सीना जोरी करा। फिर वही अरे यार, जबरदस्ती बोलत है भाई, मार पीट दे, फिर तुम अच्छा, बतावा, ई खेत भैया। देखत है भैया, पूरा खेत खिया गया। मानत है ना? हाँ, का यार, ऐसन करबा तू सबे? ई बतावा चाचा, कहाँ खेतवा काहे बाटे यार, तू सबे देखत है भैया, तू देखा यार, बतावा यार, समझावा कैसे होता है? पूरा सामने दिखाता है। सामने दिखाता है। हमार बकरी खेत अब नहीं मानत है ना? नहीं मानत है। खेवो करा, सीनो जोरी करत है, हाँ? रोज भैया लिया के खिया बता खेत हमार। रोज कहाँ लिया? अब जान भैया, तोरे घरे वाले कहाँ हैं? जान हमार खेत खिया जाए, हमारे राजन के घरे वाले हमें बताए तो बताओ। अच्छा, ये बताओ, खेत नहीं खाए बा? कहाँ यार चाचा, तू मजाक करता, खेत खाए आए, धान खाए आए यार, मजाक करता। धान कहे होता तो मान लेते, हमार बकरी धान खाए बाटे, कहा था खेत खाए डाले भाई, खेत तो मत बना बाटे। बात सही कहत बा लौंडा भाई। अरे भाई, हमार खेत अरे तोहरे समझ में नहीं आवत बा यार, धान खाए, सही बात बकरी। अरे तो उहे खेतवा वाला धनमा खाए बा, धान खाए बा। अब लोग कहत रहे खेत खाए, सही बात, खेत हम सब दिमाग तो है हमार, दुना जो है, तीनों चारों दिमाग मार, उ लौंडा सही कहत बा। अरे भैया, वही धनमा खेतवा में तो है। हाँ, तो वही तो कहत रहा, खेत खाए, हमारे दिमाग में ना आए, ना तोहरे दिमाग में ना, एक दिमाग, खेत ना खाए, धान खाए, सही बात लौंडा। अच्छा, अब कैसे होई, एका बतावा, एका कैसे होई? धान खियाए हा तू। धान खियाए चाचा, हम मानत है धान खियाए। हाँ। ए, हमका कहे हमार खेत खाए डाले बाटे, मारे हमका, इनकर खेत कहाँ खाए, धान खाए। एक बोरी धान चाही बस, सीधी बात। हाँ, तो धान खियाए धान जुर्माना देबे, हम धान खाए भैया हमार। हाँ। हम गलती मानत है, हमार बकरी जो ना इनकर धान चरे बा, हाँ, लेकिन जो इनका हमार बकरी पूरा खेत इनकर खाई डाले। ना, खेत ना खाए, धान खाए बा। ठीक है, तो धान खियाए है, जुर्माना दे, लेकिन और का कहा था? हम लोग को बहुत मार चरे ना, लेकिन इन कहन के हमार खेत खाई डाले बाटे। हाँ। धान चरे है, हम मानत है भैया। हाँ। हम इनकर जुर्माना दे खातिर तैयार है, लेकिन इन हमका काहे मारे नहीं? एक बोरी हमार चाही, एक बोरी हमार इतने में होता है। चला, इतने दूर तक पूरा कहा था है। एक बोरी धान देबे ना हो। हाँ, एक बोरी धान एक बोरी धान देही तोहका। हाँ, तो अब एक बोरी धान देही है तोहका। लेकिन हम उसे मारब इनका। हमका लोग को पटक पटक मार, चला, अरे मार, चला, हो गया। हो गया अब। सियान है, मार दे, सियान है, गलती तुझे खुद करे है। अब गलती करे है बेटवा, अरे चला धान दे दे, इनका जुर्माना दे दे, लेकिन मतलब अब मरबे तब वो सही रही, मरबे पिटबे फिर बाद में पुलिस थाना पुलिस करबे, अच्छी बात है। चला गलती बेटवा, गलती हो गई, करे है ना? एक गलती मान ले भैया। चला हम गलती मान लेते हैं, धानो न लेबै, हाँ। लेकिन आज के बाद भैया बोकरी हमरे धाने में न आवे। ना लियाओ भाई साहब, हमरे खेते में न ना लियाओ भैया। हमरे बंधा पे न आवे। ठीक है भैया, ना लियाओ। हाँ, हम लेकिन खुद ही। भाई साहब मारा हमको, हाँ, चला ठीक है, हम यही बोले, ठीक है, माफी मांग ले भैया, जाना। हाँ, ठीक है, लड़कन गलती कइ दे, हाँ, धान खिया दे, धाने के चला तू माफ कइ दे। ना चाचा, इन कहन के हमार खेत खाई डाले बाटिन तोर बकरी। खेत ना बेटवा, धान खाए बा, हमहू सबसे हमहू कहत है ना, हमार बकरी धान खाए है, हाँ, सही बात है। बतावा चाचा। हाँ भैया। अगर चाही तो हम दुइ जने इनका नहीं मार सकत रहे। हाँ, मार सकत रहे। मार सकत रहे ना। हाँ। मान ला, इन बिना गलती बताए हमका तो एक मत मारे लागे नहीं। हाँ। कहीं हमार खेत खाई डाले। मर ही यार इन्हन हमका। अरे यार, हम भाई अरे, उन्हन पागल है, उन्हन पूछ रहे, अकेले रहा, मार सकत रहे ना। नहीं, तो समझ, हमार खून खराब हो गया भाई, हमार खेत खाई जाए। भाई साहब। अगर वो जैसे मारे है आप। खेत खाई जाए रहा। अरे भैया, वही बोला था। फसल, फसल। फसल खाई जाए रही, हमरे वही दिमाग में तोरे चढ़ा। अरे सोच समझ के बोला करा भाई साहब, का बोला? चला, चला, ए बच्चा, हो गया, चला, जाए दे, गलती कइ दे, हाँ? चौवा अपन हिसाब से चल बे। हाँ। अब ऐसे देखा तो मछली पाए है ना, लग जाए घर में। मछली बात सब छूट गई तोरे चक्कर में। चला, ठीक है। चला भैया, हरा सुना। चला, जौन खाए रही, खाए रही नहीं। अब देखे, आगे बात ना बढ़ाई। अब आगे नहीं लगे, समझा दे, समझाई जा, घरे देखा कुछ बताई। नहीं, नहीं, चला, होई जौन कुछ करे गलती, हम हाथ जोड़ के तुम सबसे। नहीं, नहीं, ठीक है, वो ना गलती हो। अरे, जितना तो नहन के तोहार धान न खाए होई, ओसे ज्यादा तू ओसे ज्यादा तो नहन को तो एक बात है भैया का जान ले, अगर उन्हन चाहते हैं तो तू उन्हन दूध दे, तोका गिराई के मारते हैं। मार देते, छोड़वाई ना, हम तो जना, हम दोनों भाई खेत देखे चला, भाई, तो हम देखे तोका चला, ठीक है। टाने ने हम बहुत तेज। अच्छा। भाग गए कि तबे तो हम कहे भैया हमें आजकल के नया लौंडा, नया जोश, ये बर्दाश्त के बर्दाश्त करता है। लेकिन वहाँ लाजो लिहाजो जानत रहे कि चला गाँव देश के मनई है, ना ही कुछ कहे, चला तू मार दे, गलती करे रहे, चला चौवा खाए रहे, मार दे, ठीक है, लेकिन अब ऐसे होना ना करिए। सियान है, इतना बड़ा लड़के कभो मरे नहीं चाहिए, मैं खुद एहसास कर रहा हूँ अपनी गलती। हाँ, बड़ा लड़कियां का कभो ना करे चाहिए। चक्कर में आज इतना सब बवा। कहाँ करे तू, हम तो कहे मछली तू ना कहे होता ना तो बकरी हमें नहीं लाता, इतना मारना का, तोरे चक्कर में चोखा भरे के मछरी पाए रे, सब मछरिया मेरा आ गया। भैया बहुत मार मारे से यार। पागल राम नहीं तो। हमका से पटक के हमरा पेशाब होई गई। पेशाब होई गई, सब पागल है या का बे पेशाब होई गई। लेकिन ये सुन पहले, घरे बताया ना, नहीं घरे मारब खाबै दुन्नो जने। दादा बहुत मारी। हाँ, ई जिन कहे कि नदिया में हिला रहा ना। नहीं, नहीं, जिन बताना बहुत अब धाने वाली बात जिन बताना है, धाने वाला सुनी ना और मारी। हाँ, हाँ। मुर्गा बनवाए दे। हाँ, चला ठीक है, जल्दी चला घरे। अब कपड़ा पहिना सीधा। हाँ। वो सबे कपड़ा पहिन ले, चली घरे, नहीं तो अब भाई फिर मनई कौनो आ जाई, बकरी यही पर जाबे करही धाने में। अब भाई फिर जौन है बड़ी बुराई होई। चला, आवा, चली घरे, भाग चली। चला। नहाब ना, नहीं बुखार उखार होई जाई। हाँ, चला। एक तो हमरे जोका पकड़ ले रही। चला घरे, अब भाग चला, नहीं समझ ना। अब की ना बहुत। मैं एस के खन्ना, आप सब दर्शकों का तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि आप लोग मेरी वीडियो को देखते हैं। हम आभार व्यक्त करते हैं कि आप लोग मेरी वीडियो को पसंद करते हैं, प्यार दुलार देते हैं। और ये वीडियो जो हम भेज रहे हैं एस के खन्ना कॉमेडी चैनल पर, आप सब इसको भी देखिएगा और प्यार दुलार दीजिएगा। और इस वीडियो में जो दिखाया गया है दोस्तों, कि कोई भी जानवर, कोई भी जंतु खेत नहीं खाता, बल्कि फसल को खाता है। तो शब्दों को सोच समझ करके बोलें कि ऐसा ना कोई बना दे मूर्ख कि आपने मुझे गलत शब्दों का इस्तेमाल किया है। और पशु रखने वालों को भी हाथ जोड़कर विनती है, प्रार्थना है कि आप लोग अपने पशुओं को हिफाजत से रखें, किसी की फसल को खिलाने की कोशिश मत करें, ना नादानी करें, क्योंकि फसल बहुत ही मुश्किल से उपजाई जाती है। आप लोग इसका ध्यान रखें। मैं एस के खन्ना आप सबसे विनम्र निवेदन करता हूं कि आप सब वीडियो को देखें, लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, कमेंट करें, तब हम लोगों को पता चलेगा कि यह प्रयास हम लोगों का सफल है। जय हिंद, जय भारत।